भेड़िया कहाँ चली गए भैया? तो देखात ना ने यार, आज के आज में इंजन भुला चला गया है। ये इंजन में नकली भाग गया का? ये बेच दे तो साले क्या 4-6 महीने साल में खाब तबो न छुट्टी ना हो, लाओ घर आई लग भागी। दिखातो ना बाटे। No, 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 no. का यार? तो साला तनिको हिलते ही ना है बा यार। देखे में साला लागत बा पहिया होइए बाटे। ना फिर ट्राई मारी, हिम्मत कहाँ तक ना हारी चाहे, का पता किस्मत होए। बजरंग बली की। भाई टूट गया, दांते हो हमारे जो नाते। ये चक्कर में ना रहा, कहाँ, कहाँ तक ही है। अरे भाई, जौन जौन बरम मन्नत लगा दे यहाँ के का, ना कोई मनई जाए ना। यार, अपने सतयुग लाई, तब ये काम बने, तब ये लग जावे का। जाए यहाँ पर गाँव पर भी कुछ ना काटे, नहीं लग जाए। और इतना तकलीफ के पास ना है भाई। लेकिन बहुत है, लेकिन काजू बहुत चीज, बहुत बढ़िया बाकी, मतलब, एक बार, एक बार मालूम आ गया। भाई, जय भाई। जौने बाबू तौने ले भाग गया। कहे से तू हमारी बहुत तगड़ा है, दुआरे क्यों दिखात ना, इसको मनाई ना। ये जो है, ये वहाँ बहुत दूरी है। लावन करिए, चाय खाट से लहाई के आई, पहले बाजी मारी देने की बताई। हना लगाई ले, तो का तो और मारे है जीव दुया ले है, हमेशा आटे पिसान चाही। कहाँ पाई इतना तोका खाए बरे? मनइयन की ना तुहूँ बहुत जानकारी है, बिना आटा चौरे रोटी तो सिखियात नाही। इतना सान देता ही खात रहा, फिर जाते ही कतो स्टेरी सेरी तोड़ के लाई आई थे। जाते ही लेके आई थी, हैं? खाई ले। लखा। ये बोल ली का? ए, सारी तो बछवा है, तो एक डिमांड है खत्म, हाँ, तो बढ़िया हो जाता है, सब बांध के मौका से आवत है, बिना मतलब का। और पनिया खोल ली क्या? अरे भाई, ऐसी उसी चक्कर में रहा, लावा टाठिन लोटा उठा ले जाई। ये घर में तो कुछ हो ही ना, उसके घरे के साथ आए, बिना मतलब को हम जाए। ये छेड़ी पानी है, 5-7 हजार काम ही हो गया, काम मतलब। लावा खोले। सारी बगल में खातू ना है, लेकिन रात में गंदी से घर में से 5-7 हजार काम तो होई। क्या बात भाई, सबका चराऊ बस बता बच गया, इतना तुम्हें है ये। ससुर। हाँ भैया। तू हमारा नाम छड़िया कहाँ लाई चला जाता है? अरे यार, अमरनाथ के केहू बा नाई, छड़िया इनके रही बोलत। अच्छा। कहन कि ऐसे फोन कहन, कहन जाते खसी के दिखा देते, वो लग जाते। ये गरमान में जाए। हाँ, गरमान यहाँ का बोलत है, चाहे गरम हो, चाहे जोन हो। तब ठंडा होगा तो हाँ, वो समझा। अच्छा। हाँ, तो वो लग तो जाते। यार, चिंतो ना ही यार। अरे यार, हम ना चिंते, हम उनके रिश्तेदार है, मतलब, आज तो इतना उनके केहू बा ना है भाई। अच्छा। तो हमका फोन कइ कहन कि छड़िए ले जाए, यही कह दिए का तो रोड, रोड, रोड पहाड़ खाती। हाँ, हाँ, किया। हाँ, तो वही ले जात बाटे कटहरा पे। अच्छा, अच्छा। और वही दिखा दी का पता भाई, नहीं, बोलबे नहीं करे। सही बात है। बस ये बार जाते और कोनो दिक्कत ना आए। चलो, ठीक। हाँ। छेड़ी गोरू जी इतना जीव गत गया, इतना जीव गत गया है, परेशानी रहत है। इनका बुजरिन का डाला आटा पिसान चलाए दे तो उसी खवाए ना। अब भैंस रही ही तो ठीक रहन, ओकर भूसा निछन्ना डाल देत रहे तबो अगर ना होत रही। इतना छेड़ी भेड़ी हमरे जीव को काल बांधे हैं यहाँ। हमका कह दिए लई है गोरू छेड़ी करा, तो गली गली हम चली है हेरी शीशम का पेड़, रूसे के पेड़, ओथा के पेड़, दका निपोरा ये घास पात हेरी। अब आवल दे आज तो कह देबे का लई जा अगले बाजार का बेच दे, जोन है चंडीगढ़ में लई जाए के। हमार जीव उबिया ये बाटे, गोरू छेड़ी में चलाई ना पाऊ अब। लगा तो गाय खियाई दे, लेकिन अगर अब की ये सुने ना बाजार, तो हम खुदे लेके जा बेच देबे। यार, हम वही हमार छेड़िया कहाँ चली गए भैया? अबे तीन वहाँ का आटा पिसान चलाई गए, देखी तो एकरे नीचे उतना है बाटे। तो हमार छेड़ियो ना बाटे, का की छेड़िया? हमार दिमाग खराब बा, हम तसलक नीचे छेड़ी है, तो इतनी बड़ी छेड़ी हमार अच्छा देखी, हम उतना तुरा उरा चली गए बाटे। हम तो दूसरे छेड़ी बा, हमार ये ना, तो हमार छेड़ी बड़ा होई गई। लागत है कि चोरा के ना लाई वहाँ। अब का करी हम, कौनो में जाई है रहे हम। बतावा, दिनों में ई गति बाटे, दोपहरिया में तो दुआरे मनई ना आए बाटे। उतनी दूर से गए हम तोड़ के लाई आए, अब हमार छेड़ियो लइ गए, हमार दसन हजार के तो माल चला गवा। अब हमरे कुछ समझ में ना आवत, हम कहाँ जाई? अब यहीं तो हम चल चल रही हैं। चलत ही देखे वो कहती हम कतो बाटे कि यहाँ है। छेड़ियो देखात ना है बाटे, बकवा ये कहती हम ना है बाटे। चली गए, हमरे कुछ समझ ना, कहाँ जाई? ए भैया हे। हाँ? हमार छेड़ी का तो देखे तुराई चली गई बाटे। आज छेड़ी? हाँ, हाँ। अरे, तहाँ कौन रिश्तेदार आए हैं, तो लइ गए हैं। अरे, क्या रिश्तेदार? अरे, तहाँ छेड़ी गरमान मार रही से, कहन जाते हैं, वो लेके अरे भैया, हमार छेड़िए जानता है, अब केहू रिश्तेदार ना आए, आराम ओकर भूसा उसा चलाए चली गए, खरी भूसा पिसान चलाए खात रही, कह जाई टेरी तोड़े आई। तो हमका का पता? उठ के आए तो हम देखे ना छेड़िए ना है बा। तो उ तुही कहते ला या कहीं दरबार में, हम कहीं तो तोहर रिश्तेदार हो तो कौन बताई तो? अच्छा, तोका मिला रहा है? हाँ, वही मिला होगा इतिया हम बगियो में। कौन जगह भैया? अरे, वही बगियो में मिला है। चलो ठीक है, फिर चलो हमरे साथ तनी चला हेरे आई। अब चली हम खरगोश के बच्चा पकड़े करे सार में हेरा गिरहन है इहो। अच्छा, तबे तू देखे, हाँ? हाँ। चला भाई, चला देखे आई फिर। चली? चला आवा, चली जाए। चला। चला जल्दी। अरे भौजी, थक गए हम तो, सही सही बताई, ये जगह यहीं आटा है, यहीं मिला रहा हमका। यहीं देख रहा भैया? हाँ, यहीं मिला रहा हमका। भगवती गढ़ कौन हम लइके गवा, बताओ तो। अरे, ऐसे पूर्व साइड ऐसे होते हुए निकली से। अब का करी हम, कैसे न हेरे जाब हम, बतावा, यहीं कुल पूरा जंगल तो छान जंगले मारे। पर अकेल जाओ जिन, एक आध दो लौंडा ले आए लुक। अब हम चलते ही घरे कि जो हाँ, पे यहीं जइए हाँ, मऊ हेरे। जाता ही, एके माई जो ना, एक मतलब दुकान है ना, एके माई पियावे हुए है, दुकान है ना, छटपटाता है। चलो ठीक बा भैया, लेकिन देखो तो इतना जन जंगल आती रही, सब हेर जाए, अब कहाँ हम हेरबे करी? ठीक बा, जाता है, लाई के बाबू। अब इतने बड़े जंगल में भैया पता चला केहू बैठा हो, फिर रावण नहीं तो का करबे? रखते नहीं। चली फिर? हाँ, और का, कौन मतलब नहीं ना। चलते ही भाई, नहीं, हमरे कमाइए तो नहीं जाइए, यहाँ पे हेर के लेके आई हैं। चलो।